खरबोटना के माई है, सबेरवा कहत रही तोहार धनवा फूटत बा। अब एको देखत है सरवा फूटता ही नहीं आए नहीं, हम सबेरे से बैठे। का हो गोलू? का हो? कहाँ रहो, अकेले बैठा है? ए, राव धान, ए, खरबोटना के माई के तोहार धनवा फूटत है, वही हम रखावत है। देखी आज कैसे कहाँ रहो, जोतलका खेतवा तो धान लाग बाटे। ए, राव तोरे ना देखात, आँखिस पेचिस परत का? हाँ यार, तू देखा था जोती बाटे खेतवा। ए राजू, हे या बाटे धनवा या पे। अरे यार, ये दो पेड़ रखावत है। केस दो पेड़, एकर कितना हम सेवा सत्कार के, 5 बोरी यूरिया, 10 बोरी में डाई डारे है। तो धनवा लेके भाग गया भाई। नाई भागनी जे खरबोटना माई के तोहार धनवा फूटत आए, हम उहे यार सबेरवा से लखात ही। हाँ। के धनवा फूटत नाई ने भाई ते, और देख गई कहा फूटत है धनवा। अरे राव फूटित बा भाई। ए, कहाँ फूटी बे? ई कुल का उहाय है? ए, तो हमहू देखत है फरा बा। फूटी कहाँ से भैया फूटी बा? धनवा यही काथन फूटी, देखा यार। काम करा, चूतिए जिन बनवा, हमका जाना के नहीं आए। अरे यार, चूतिए का बनवा कर भाई? ए राजू, हमसे कह गए फूटत बाटे है। फूटत बा भाई, अब फूटी बा। ए राजू, एका फूटी कह जात है? हाँ भैया, एका ई फरा बाटे जैसे केरा भय और पपेस्टा भय, ओमन फरा ना लटकत, हाँ। तो ओका कह जात है। अच्छा। तो ऐसे तो इहो फरी बाटे, फूटत ना दिखात हमका। अब यार, तोहका हम कैसे समझाए कि यही कहात हम फूटी भैया धनवा। काम का हमका बेवकूफ जिन बनवा, जाना कि नहीं आई? अरे तू जो पेड़ रखावत हा सवेरे से। हमका चाहे जमन का धाने का हमरे कुछ जिन कहा है। समझ लीजिए। अरे दू पेड़ में कहा वाली कौन बात है यार? केस दू पेड़ पे? और कई पे? 17.5 पेड़ बाटे, गिन ले। देखा ताकुल। ए यार, 17.5 पेड़ पे। पांच बांस जोताए रहे का ट्रैक्टर बोलाए के। पांच बांस जोताए रहे। और का? ए यार, तब तो बहुत होई चाहिए इनमें। हाँ, ए, क्या हुआ? इतना तो कम से कम 40-50 कुंटल निकल ही है। निकल जाए भाई, no, no, 40-50 no, no. Quintal का 70-80 कुंटल निकले। निकल जाए ने? हाँ, हाँ, निकल जाए यार। वो हम सोचत है। इतना मेहनत करवा तो निकलबे करे। कैसे जाए ई कुल धनवा इकट्ठा, हम समझे न पावत है, किताब ला दे। मशीन बनवा दे कटाई को। नहीं। काट पाई यार क्यों? हाथे से काटब, इतना काटे काटे हम बुढ़ाई जिया भाई। हाँ, बहुत ज्यादा बाटे। लगाया नजर? नजर का इतना बाटे यार, बतावत है, कहाँ नजर लगावत है यार? अगर हमार धान कम भई, एक्कौ धान कम भई, तो जान लिए तू ओकर जिम्मेदार होबा। अरे नाही यार, ऐसन काहे कहत है? तो काहे को कहत है, एक्कै बाटे, इतना बाटे, ये कौन बात है? अब जितना बाटे उतना बतावत है, इतना बाटे, कम कम में 70-80 कुंटल होबे करे। हाँ, तो लेकिन यार, हमरे एक्कै समझ ना आई आवत है। का है? फूटत काहे के ना आने बैठे? Oh, no, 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 no. अरे भाई, फूटी बा यार। फूटत ना, यार। तू सुबह से लखा था, फूटत। का आदमी का आ दाना जात है? भूज जात फूटे? अगर ना ई फूटत होत, हाँ। खरबोटना के माई कैसे कहे तोहार धनवा फूटत है? हो यार, तोहर धनवा में रोग लग बा का? रोग लग बा? हाँ यार, धनवो कम होइ गया तोहार। देखते हैं, मैं धनवा ही नहीं आई बे। अरे, जुए हम वहाँ जाते हैं, डॉक्टर बुलाए लिए, तीन चार सुई लगवा देते हैं। ऑपरेशन करवाए थे। नाही, ऑपरेशन करवा, बहुत खर्चा ज्यादा लगी यार, पैसा कौड़ी बा नहीं तब। कोरोना तो नाही हुए रे? मास्क लिए के लगा दी क्या? लगा दे भाई, ना पता लगे कुल खोई जाए कोरोना में। ये देखा, चला बहन का, इनका उखाड़े चली और डॉक्टर दिखाए के चार खुराक दवाई ले ले। उखाड़े जिन चला, डॉक्टर बुलाई ले, जाने? डॉक्टर नहीं ना, पैसो ज्यादा ले। पैसो ज्यादा नहीं है, कुल के देख ले ही। पतला थोड़ बहुत कुल खोई होता। कुल के उपारे चली। कुल के ले चलबे? नाही यार, डॉक्टर बुलाई ले। सही बात है। अब है जौन फूटत है, रास्ता में फूट जाए, हम गिर जाए तब। Oh, no, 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 no. ना तो डॉक्टर बुला लवाए, तो देख ले ही। ना, तोहार बात सही है। हाँ। को डॉक्टर नंबर हो बा? डॉक्टर नंबर, हाँ, देखी हो यार। दे। अरे, फोन लगाओ तो डॉक्टर के। चपोकन डॉक्टर के लगा लगाया है। हाँ, ला घंटी जाते हैं। हाँ, हेलो डॉक्टर साहब, कहते, हाँ, हमार धनवन है, दुबरान जाता है, का जनी कैसे में? अउ तो रस की दू चार खुराक दवाई देता, ना है ते बोतल सोतल चढ़ाई देता। एक जने से कहा था, ओकरे कोरोना का असर बाटे। नाही, पेट ओट ना झरत बे। जिंदगी यार ना जानता, हमार नुकसान हो जाए, लाख पचास हजार घाटा हो जाए। बता दे, कुल टंगी फैला जात है। हाँ, एक मिले टंगी फैला जात है यार। हाँ, ठीक बा। अब ग्लूकोज न होते आ चढ़ा दिए। हाँ, ठीक बा। अब कब अउबे? जल्दी बताए, पैसवो कम बाटे। नहीं रे, जल्दी किए डॉक्टर साहब, जाना है। हाँ, ठीक बा। अब आए यहीं 3 बजे बा। 3 बजे सही है? हाँ। चला ठीक है, दिखा, चला आओ, चली घरे तब ना। हाँ यार, लेकिन भाई, एक चीज ये यार, हमार रह गया यार अब। का हो? वो खरबटना माई के, अरे, धना फूटे हम करो, ये समस्या में अगर फूट गया, देख ले तो भाई। रहा भाई, डॉक्टर आही तब फूटे यार, तब तक कैसे बची रहे, कोई छुबो न करे। चला ठीक है। आओ, चला घरे। और तिरपाली उरपाली के तोप दे क्या ना चिरई के जान खोद दे। Oh, no, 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 no. घाव लग जाया करे। चला घरे लिया तिरपाल। चला।